बात ई बाटे ना कि हमरे एक जने फोन करे रहे, कहत रहे हम आइत है, टिकट निकारे जाइत बाटे, आइत है घरे, हम मिनहा कइ दिहन, मिनहा कइ दिहन कि दादा ना आयो, ऐसे थी चोर चुहारी बहुत उधिरान बाटे, वह अकसवा मा वह जहाजिया छुटका उड़त है गन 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 गन, अब वही से कुल चोरावल लुकावत हिन, तो जान जइहें कि शहर कहर के मनई आहे तो दहिजरे अइहें, और छापा मरिहें घर मा, डाका परिहें। तो उहे हम तुहका सचेत करे आए रहन कि जो तोहरे वह आवत कहत हुए ना मालिक, तो उन्हें मिनहा कइ दियो, कह दियो अबहीं ना अइहें। तो बहिनी जौन बात कहत हो, जब से वो गए ना तब से एक चक्कर बात भय, वह पहुँचे रहत हम फोनवा किहन कि पहुँचे कि नाई बात, तब से वह फोन नाई करत है। अब आवे जाए तू बात करत है, हमें कोनो जानकारी नाई है, हमार फोनवा नाई उठावते। हम कहित है चली जाओ, कल्ले से स्कूले चली जाओ। हाँ, ई सब खाली डरवावत है चोर चहारी, चोर चहारी कुछ नाई होती। अदिना का तुहें के भच्छी लेई, के भच्छी लेई तुमका दिना का? हाँ, दिन का जाओ स्कूले, रात का थोड़ी स्कूले जाए बाटे। नाई मम्मी, गन्ना के बीचे कहीं जाए बाटे। हे जुबानवा के हम नाई जाबे, हम नाई जाबे स्कूले, हम नाई जाबे स्कूले, हमरा बड़ा डर लागत। का कहियो? फोनवा ना किहिन दादा, कवन मेर के मनई है? ए बहिनी, हम का बताई तो हमार जियरा ही जानत है। केहू से नाई कही, देवरान जेठान हँसिहैं। बेइज्जती होई हो नहीं कहे। बेईमान पिया रे, क्या जुल्म किया रे, छोटी सी उम्र में ये दर्द दिया रे, जिसका इलाज नहीं कोई, ओ रब्बा मुझे रोग वो लगा, जिसका इलाज नहीं कोई, ओ रब्बा मुझे रोग वो लगा। बेईमान पिया रे, क्या जुल्म किया रे। जब हमार फोनवा उठा, हमसे बातचीत कर, तब तो कही बहिनी कि अबहीं ना आयो। चोर चुहारी बहुत उधिरान, हमसे फोन नाई करते, बतिया नाई हमसे करते। अरे का पगलान है रे दखिनहवा, नाई फोन करत है, नाई बातचीत करत है, जना कौनो नाई, तो और बल्कि खुश हुए के चाही। काहे जीजी, तू काहे हमरे जले पर नमक छिड़कती हो? अरे हम नमक नाई छिड़कित है, हम ई कहित है ना कि जैसे सोनारे के दुकानी पर रहत है, त ना वो दनाम है यह है कि हाँ, इनके दुल्हा सोनारे के दुकानी पर रहत हैं, त बातचीत करत है, त सोना चांदी रुपया पैसा भेजत है। अब सब जानत है कि रिसियान है, कुछ भी नाई भेजत है, त तुम्हें कौन डर है? निधर के रहो। सो एक जनी पिल्ली बाटिन हमरे, मारे डर के स्कूल नाई जात हिन, यह होई, वह होई, उ उड़त बा, ई उड़त बा, दुनिया भर का। अरे वाह बड़की भौजी, अ लल्ली बिटिया। हाँ? अहि रे मोरी मैया, ई तो शहरी नौकरिया बाबू आइ गइन। दादा रे दादा। अब लियो ले दादा, कि तो फोनवे नाई करत रहिन कि तो आए के पहुँच गइन। अरे भौजी, सब चौंकत यह मेर ह कि जैसे हम कौना भूत परियत होई, भूत परियत नाई, तोहरे घर का परिवार होई, हम अपने मलकिनी का मरद होई, अपने भौजाई का देवर होई, लड़कन का काका होई। हाँ, काहे चौंका है हो? हमरे आए से खुशी नाई भा तोहरे लोग का? ए जी, ऐसन कौन बात पड़ गई कि हमार फोन ना उठाओ, ना खुद से फोन करो? कौन नाराजगी रहा? बहुत इम्पोर्टेंट बात करे के रहा तुमसे, तब तो नाई खबर जान पाओ, और आए के पहुँच गयो। पहली बात तो हम इतना बिजी रहन कामे में ना कि हम फुर्सत 1 मिनट के नाई पावत रहन, और दूसरे हम बताएं नाई, काहे से कि घर भरे का और खास कई के तुहका हम सरप्राइज देबे रहन। दिया खाई है हमार मजा लिया है, जौन मेर हम बोली था वैसा है कहा था। चलो भाई। अरे भौजी, कौनो बात नाई, हम कुछ मजा नाई लीत। ए, काका, ए, टॉफी मिली, टॉफी मिली, ए, चॉकलेट मिली, काका, ए। अहि रे मोरी मैया, अब तो और घातिक भजू का। हे दुलहिन, एक काम करव कि इनका पेटी बक्सा है, लेके जाओ झट से लुकवाओ कहूँ, लेके जाओ झट से लुकवाओ दादा, नहीं चिंता रहा गए रहा। अब जू का घातिक होई गए, आई गए शहर से का, जू का घातिक होई गए। सही कहा तो बहिनी, इन्हें कहूँ लुकवा छुपा का पड़ी है पेटी बक्सा, नहीं जान जे हैं कुल। बाकी एका तू ख्याल रखियो कि केहू से भी एकर बाती का चर्चा ना किहो कि हन के घरे नौकरिया आहिन। कहा तो बहिनी तहार गोड़ धैली। अरे नाही, नाही, हम का केहू से कहबै, केहू से कुछ भी नाही कहबै। हम जानित है दादा, जानित है कि एक थरिया भर खाई ली खाना, हजम हो जाई, बाकी ऐसे बात नाही हजम हुअत। ई भंडा तो फोरी दी कि इनके घरे नौकरिया आहिन। दादा, ई दादा, आधी रात जागा जा रहा, आधी रात सोवा जा रहा। अब तो लागत है दिनौ रतिया जगही का पड़ी। ई चैती ना, ई चैती घूमी घूमी सारे गाँव मा बताई दी कि हाँ, हम तो अपने मालिक का मिनहा कइ दिहन कि अबहीं ना आवे सैती, एक आध दो महीना और कमाई लियो। यहाँ देखा इनके नौकरिया आए धमके, अबहीं नहीं है। केतना मिनहा करत हिन सभे ना, त हमार जीव ना मानी, जीव का हमार पेट पिराए लागत है, हमरे पेटवा में ना बतिया हजम नाई हुअत। अब चलित है, चलित है, हम टोला भरे मा बताई दियब कि हाँ जिज्जी घरे नौकरिया आइ गए, उनके दियवर, जे कि सोनारे के दुकानी पर रहत रहे। अरे, तहरा सब काहे परेशान हो, काहे घबराती हो? ई सब हौफा हुआ है, कहूँ कुछ भी चोर चहारी नाई हिन। चलो, अब हमें पानी वानी देबो, गठरी मठरी धरबो, एका कुल संभारबो, आए माल पानी, कि ही खड़ी रहबो मुँह बाए? हे जी, यही खड़ी बाई चैती, आ तू कहत हा माल पानी, माल पानी, चुप रहो। एक दाई कहि दियो कि कमाए नाई पाएन कुछ भी, बीमार रहत रहन त का कमाए पाई। कहि दियो, कहि दियो, जने सुन लिए, नहीं तो जाई गाँव भरे में पुपुआ आई। हम तो भैया झूठ ना बोल पाइब। हाँ। ना झूठ बोल पाइब तो का करे आयो है? का करे फोनवा नाई करत रहो? अब आए है तो घरे रुका के नाई है। चलो सिवाने में यहाँ। चलो हम तुका लेके चलित है, चलो। अम्मा, ओए अम्मा। हाँ? अहि रे मोरी मैया, तू कमा धमा के बटोर के लइके चला आयो। आ, फोन फक्कड़ किहा होता का दाई हमरे लगे, त हम मना कइ दीत कि बाबू अबहीं ना आयो। अरे अम्मा, जैसे हमार मालकिनिया डरात ही, हमार भौजी डरात ही, वैसे हमार महतरिया डरात ही। बहुत डरपकना हो तहरे लोग। त का करी डराई ना? आ, का करी डराई ना त? हाँ, जरा जिंदगिया रही, तब मिला भेटा हुआ करी। आ जरा जिंदगिया ना रही, त का होई? आय का एक रोज का मुँह आय का। बहुत बड़ी गलती के हो। बाकी हे बेटवा, तू का घरे ना रहा दियब। घरे रहबो ना, गाँव भरे में नाव सन्नाम होइ जाई कि नौकरिया आइन घरे हिन। ई गठरी मठरी ना हमें लागत बाटे, वही सोना रखिया गठरिया हुआ है। एका कुल लइके चलो। चलो हम जहाँ कहीं वहीं लुकवाए आओ। वह बतिया हमहू कहत रहन है अम्मा, बाकी कहीं नाही, चलो के घर अम्मा से मिल ले तब चली। ए बहिनी देखी ना, अब हम जाइत है अपने घरे, नहीं तोहरे साथे साथे हमें लोगवा देख लिहे ना, त कहिए नौकरिया के साथे ही, त हमरे जो का आफत होइ जाई। का हो जीजी, ऐसा मुसीबत में साथ छोड़त हो? और हरदम आवत रही न कमाए का, त लाग रहत रही आगे पीछे। मिठाई रे, टाफी रे, फल फ्रूट रे, काजू बादाम रे, कुल चीज तुहका चाहत रहा, हमेशा पहुंची रहत रही। कटोरी लिहे, कटोरा लिहे, कहूँ तसलवाई लिहे। अब आज मुश्किल के घड़ी बाटे ना, त सथवा छोड़त हो। अरे, कौनो मुश्किल नाई रहा। ए दहिजरा के पुते जौन डरना उड़ाए के पता चलाए लिया था, फोटोया खींच लिया था, केकरे घरे का हुआ था। अबे आए गए हैं, ओकरे लगे फोटो चला गए दहिजरे के पुते के लगे कि हाँ, आए बाटेन। दादा रे दादा, हमार तो जीव डरात बाटे, कहूँ आवे ना रात बिरात, कहे कि ही कमा के आए है, धरे है माल पानी। लेकिन तो का, अइबा करे दहिजरी के पूते तो कहि देब लाइन ना है कुछ, कुछ लाइन नाई है, रुपया पैसा नाई लाइन, बैंकिया में जमा कइ दिहिन, का कइली है, हैं? नहीं तो। ए बेटवा, आ हमरे पाछे पाछे आ। अरे माई, बतइबे, बतइबे कहाँ लइके चलत है त हमका, आ? अबहीं अउता हन, ना दाना, ना पानी, केहू घरे ना रहै देहे, केहू सवाने में खदियर का कह देहे। हमें से पता होत ना, त अइबे ना करित। केतना डरपोकना कुल्हिन घरे है। तू बड़ा वीर है ना, बड़ा वीर है, तब फोन नाई के हो। ना मिनहा करित कि भैया ना आयो, घरे भी ना आयो। हाँ, ठीक बाटे, वीर बाटे ना, तब तक कुल देखी लेहे, जानी जइहे। जब अइहे रतिया के ना, तब तुही सम्हारे घर दुआर। अब बचाई लिहो धन दौलत आपन जवन कमाए के लाए हो, है नहीं तो। आ सुन लियो, सुन लियो, हम कहाँ तुहका लइ जाइत है। वाह, वाह, पखरवा बाटे, वही पखरवा के कररवा, चल वही खोद के गाड़ दे जौन कुछ लाही, वही मटिया में लुकवा दे, लुकवाए। अरे अम्मा, ऐसन त कैसे कहत है? आ, खून पसीने की मेहनत की कमाई हुआ हमार, हम ऐसे कैसे पानी में कनाई माता गढ़ा में बहा सकी था? ऐसन हम नाई हुआ देब, हम नाई ले जाब अपन धनोहर बहावे। ये दहिजरू, जरा बचा रही ना, त बहुत धन कमाई लेब, जानो कि नाही? धिया खावी है बुढ़िया, एक्का दाई नाई कहती कि हाँ ले बड़की दुलहिनिया तही से जे संभार धैले, बची त बची, आ नाई त उठा ले जइहे, कुल त उठा ले जइहे। हाँ, नाई त हमें धन के इतना जरूरत रहा, हम पाँचे त खर्चा कर डालित, अब और कुल धैली त अपने बैंकिया में ही। हाँ। ए अम्मा, हम का कहत रहन ना? हाँ, दइ दे सलाह मशवरा, तुहूँ दइ दियो। अरे, हम कहत रहन कि अपने सब परिवार हो, तब परिवारन के खुशी के खातिर ना हम रिस्क उठावे के तैयार बाटी। ए देवर बबुआ, तुहे उलुआ भलागत है ना, इतना मेहनत के कमाई का है, त एक काम करो ना कि हमका दइ दे, हमका दइ दे, हम ऐसन चीज संभाल के रखब ना कि केहू का भनक भी ना लागी। अरे बाप रे बाप, कितना बड़ा दिमाग लगाइन मटकना। जब मटकना लाई लेइन ना, तो वापस ना करिहे, कौनो चीज ना वापस करिहे। हम तो कहना कहूँ सिवाना हम लुका छुपा देते तो बाद में मिली तो जाते। ए देवर बबुआ, अब तू सोचत होबो, तहार सबसे ज्यादा खास कई के त ए सासू अम्मा हमरे सोचत ही, लेकिन शक ना करा हमरे टैलेंट पर, हम बहुत टैलेंट वाली है। और लुकवावा छिपावे के मामले में तो हम नंबर 1 है, नंबर 1। हमार लुकवावा चीज ना केउ भी पाए नहीं सकत। मटकना, ऐसन सामान लुकवाए का फायदा कि केउ भी ना पावे? ए अम्मा, हमें यह ठीक लागत बाटे ना कि सिवनवा में बहावे से बढ़िया तो बड़की भौजिन का दई दी, नहीं सिर जैसा मारा है। वहाँ बक्सा खोलिहैं, और ई अटैची खोलिहैं, ई गठरी खोलिहैं ना, त इन्हें माले माल मिली, माले माल। अब का करी हम, कौन मेर करुआ कि अपने एक जने कहिया? बहिनी, जियरा बचाइब जरूरी है, डरो लागत है। अधन इतना अधिकार बाटे, लालचा लागत है। अब करी तो का करी? अरे देवर बबुआ, इतना सोचत विचारत का हो? ला, ला, हमका दे, हम हाथ फैलाइत है। मटकना, हम तोहरे जू का खतरा ना उठावे देब, जानो कि नहीं? बहुत घातिक है, बहुत घातिक। ए माँ, हम कहित है कि सारा धन हमका देके निश्चिंत है जावा कि केउ मनते नहीं। हमरे पर जब केहू के भरोसा नहीं तो जौन मन होए तौन करो, ए नहीं तो। वाह, गजब, बढ़िया माल मिली काटे का, बहुत बढ़िया सनेस दिहिस मेहरारू। अउ नहीं त का, कइयो घर लूटा गए, लेकिन अतना धन नाई बटुअर मिला। यह मनई के हाथे मला लागत है बहुत धन है, बहुत। बस कुछ देर का और इंतजार। बहिनी, हमका डर है, जौन मेहररुआ आ रही सुबेरवा हमरे लगा। एक नंबर चुंगलही है, ओकरे पेट में बात नाई पचत, अबले तक गाय आए होई, गाय आए होई गाँव भरे में यहाँ। कि हाँ दखिनहा के नौकरिया आए, दखिनहा के आदमी आए शहर से। दे दे रे ओ भैया, उतार के गठरिया दे दे मटकी कहिया, अब बक्सवा दे दे, अब कुल्हिया दे दे, ते चल मेरे कुल्हिया दे दे, दे दे सम्हारे मटकी। अब एक्कौ धन भीतर हुई ना, तनका मुँहा फोरम हम, हाँ, लोलवाइन के धइ के कूच दियब हम। अरे अम्मा, काहे ऐसन बात करते, ऐसन नौबत ना आई। हाँ, हम बहुत जिम्मेदार मनई है, हम ऐसन रखवाली करब धन के ना कि एक्का मक्खी भी ना भिनभिनाए पाई। हाँ, ए पहर कुल पारे। ठीक है भौजी, अब तुही लइ लो सिरजा सम्हारा, हम निश्चिंत भएन, हमार मलकिनियो निश्चिंत होइ जाए थोड़े। लेकिन तो हमें थोड़ा शंका लागत है कि तहरे जीव का घातिक रही। अरे कुछ नहीं, धन जगावे खातिर ना हम रिस्क उठावे के तैयार बाटी। हाँ। अरे भैया, निगाह गड़ाए रहे का पड़ी, अब निगाह गड़ाए रहे का पड़ी, और सांस भी ना लियो, ऐसन खड़ा रहो कि ये लोग जान ही ना पावे कहाँ धरत हिन, कहाँ उठावत हिन, बारीकी से देखे रहो। सरऊ नहीं कहे, जब हमरे लोग के पास मशीन है, संझा के उड़ाई दिया जाए गनगनौआ, गनगनौआ मशीन। चार ठू है, पाँच ठू है, कुल उड़ाई दिया जाए। कौनो ना कौनो तो खबरिया कौनो कोने से दियबे करिहैं कि बॉस आओ, यहाँ माल है, बॉस आओ, यहाँ माल है। जा भैया, तू जौन बात करत हो, जानत हो किस्मत खराब होत है त ऐन वक्त पर यहाँ नेटवर्क चला जात है। कहाँ, कहाँ आवा रहा, सिग्नलवे नहीं आवा रहा। जब मुखियावा के घरा मा गवा गए रहा है लिखा है, नेटवर्कवा नाई मिला, नाई समझ मा आवा। अब तू ज्यादा दिमाग ना चलाओ, खाली तू निगाह गड़ाओ, निगाह। ई मोटकी का सोचत ही कि अपने कब्जा मा लइका धन हमरे लोग से बचाई ली? नामुमकिन। अब भैया जौन खबरिया मिली हमरे लोग का ना, सही लागत है साल भर का खर्च यही से चली जाई। अरे भैया, जो ज्यादा धन मिल जाई माल ना, त एक गाड़ी तू खरीद ली रहो या कहाँ में, आ एक छोटकउआ, एक बड़कउआ का दई दिहो। अरे चुप रह सारे, यही लागे त हिसाब लगा के काहे पनौती लगाई दिए थी। ए बहिनी, का जानी काहे ना हमरे ऐसन लागत है कि कहूँ चोरवे दहिजरी के पूते दियाखत है, कहूँ से दियाखत है। लागत नाही है, हकीकत है। हम देखित है, चोरवे देखत है माल पानी, आज राती के पता लागी।